हेलो गीता। हाँ सखी। अरे कल हम आवे वाली है उहीं बुक्स वगैरह आपन खरीदे, तो सोचत ही तोहरो घरे आइके मिल लेई। आई जा, मिल ले। हाँ, तोहरे ससुराल में ओइसे बहुत दिन होइ गयो बा, और देख हम तोहे वादा करे रहे ना, जब हम ओहर अउबे त तोहरे ससुराल जरूर आउब। हाँ, चला ठीक बाटे, आई जा, थोड़ा हमें काम बा। अच्छा ठीक बा। काट दिहिन फोनवा, इतना दिन बाद फोन करे रहे त फट से फोनवा ही काट देहेस। इहउ न बतियाई नाई चाहतई। एक समय रहा नैहरे में रहा, हम सब 11-11 बजे ला बात करी कि पूनम भाग गईन, कि कोमल लव मैरिज कइ लिहिन, सबका हम सबे केतना बात करी। अब इनकर लगे जना टाइम ही नाई ने। चलत ही ना, कल इनका खूब शिकायत देबई कि तू अब हमसे बातई ओत नाई करतू। वैसे कहत रही हमार बड़े घरे में शादी भई बाटई, बहुत खुश हई। चल के देखब हमार सखी केतना खुश हईन। निकल, निकल हमरे घरे में से, जो निकल। आई हईन, इनकर ध्यान का जनी कहाँ रहा, फोने बतियात हईन। नैहरे ससुरे फोन लगा के हरदम देखा बिजी रही। इतना सारा दूध रहा, उबाल मारत रहा, बह गए कुल गैसे पे। सत्यानाश करे बिना आई हईन। इनका तो मना कहत ऐसे झोटिया उपार के ना लतियाई दे, मना कहत मुड़िया मसक दे, मर जाई। हाँ। मुड़िया जिन मसक, मर मुर जाए, पुलिस उलिस आए, हमारे सबके लग जाए। का कइ दिहिन है? कइ दिहिन है? दूध धरे रहे कुल, उबाले रहे कुल, सत्यानाश कइ दिहिन। मना कहती पिढ़ैया पिढ़ैया मारे टूट जाई। हाँ, ये तो सत्यानाश करे बिना आइन है, काउ करही है? इनकर बाप देहे रहा 1 रुपया? हाँ, कुछ देहे रहा? नहीं देहे रहा ना, इनकर राज करे बिदा, सकल रहा ई बड़ा घर में आवे के तोहार। इतना बड़ा बंगला में आके ऐश करत हईन। और कहबे नून रोटी खावा कर त बैठ जइहीं दाल भात लइके, इनकर बाप देहे बा। अरे सोचत हिन कि बने है त खाब कैसने, दावा लगावत हिन ने। अब फुसका गाढ़े हईन देखा। और ई सोच लहू, अगर हमें सबके लगे रहे होए त हमें सबके हिसाब से चले करे, जानो कि नहीं? नहीं त ऐसे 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 खर खिंचाए। मरते कहन लतवा से टेढ़ हो जाई। नहीं चली जाऊ अपने नैहरे, बाबूजी ना जुस जानू। ऐसे ऐसे गलवा पीट दे, पीट दे बाबे। अबे लखात हईन, अबे देखा फुसका गाढ़े हईन। ताकत हिन कैसे ऐसा लागत खाए ले जाई ही। हाँ। से मोर तबाह। नासी का है, नास करई आए हमार। अब कहाँ तो ध्यान रहा, कहाँ ध्यान रहा रे, कैसे बतियात रहा जौन कुल दूध बह गवा? हाँ? अरे दूध दही का करे देखी ही तोहार, तू हऊ के इनकर, हमार दाद लगाई ने, जैसे हम रहे तैसे ये रही ही। और राते नौकरानी के यहाँ रहा कराई। नौकरानी के नहीं कहू रही ही, सेठाइन बनाई आई हैं ना, इनकर बाप देहे बा 9 लाख है। और राती कहीं हम सबे ना खाए रहा, तबे खाए ले ही। हाँ, इनके भूख लग जात है। हम कहे रहे, "अम्मा, हमार गोड़ दबाए तब सो," लागत भुलाए गए रही, भतारे से बतियाए के रहा ना। राती के जब हम सबे खाए लेवा करी ने, तब जौन बचा करे उहे खावा करा। तोहर बाप नाई देहे बाटे, कठार लाद देहे बा, 9 लाख देहे बा दहेज। ओकरे कितना पाए हउ का, जौन ओकर दाज लगावत हो? सोटा रख ले, उही कहीं इन्हें पीछे। अब तुहे बताई है। हे ही कहीं पिटते न। ले मम्मी चाय। अरे मोरे राम हो, कहाँ जात हउ आज सज के? मरने का वो कब कह के साड़ी ओड़ी पहिन गए, रोज लुगरी फुगरी पहिनत रहू, फटहा पुरान हमार, आज कैसे पहिन ले रे इतना निक निक? अम्मा, वो आज हमार सहेली आवत हईन। कैसन सहेली सहेला बुलाए ले, हमसे पूछे रहे? इहीं लगवे पढ़त हिन, त कहत हईन, "चली आवत है घूमे," मनौ नाई कइ पाए। अच्छा, हमका बताऊ नाई, एक कौआ करके हमार सहेली आवता, अब उनके आगे मुँह खोलबू ना कि रोज लतियाई जाइत है, त जान लू फिर हमसे बुरा के होए ना, एका बताइ देता ही। आज त पहिन लू, भले पहिन ले हऊ, देखाऊ जनवाऊ कि हाँ निक के पहिनित, निक के खाइत है, लेकिन ई जिन बताऊ कि रोज हम फटहा लुगरी पहिनित है, रोज लतियाई जाइत है। आई गए है बंगला में, तोहर बाप हेर के कई देहेस, न कुछ देहेस, न लेहेस। बड़ी सुंदर खाऊ। खाना में का बने अम्मा आज? बने नहीं, हम रोज तो दाल भात रोटी खात हूँ, आ सब्जी उब्जी रच के बनाई दू गत के। जौने तो कहीं हाँ इनके घरे बढ़िया बनत खवात है, खियाई दे जब बोलाए हऊ त। ठीक बा। और चाहिए में काऊ ना आए हऊ, अदरक उदरक जनाता। ना आयत रहे अम्मा। और रहा ना क्या, जर के रहा, काली मिर्च उर्च पीस के ना आए रहू, खाली रंगाई के बैठी हऊ, सहेली आवता, सहेली आवता, खुशी भई हऊ। और ज्यादा उड़ू जिन, इहो बताई देता ही। अब के कह रहा मंगलसूत्रवा नौका पहने के, पुराना पहने रहू तो न देखतीन का तोहर सहेली सहेला। जा हमरे बड़की पतोहियो के चाय दे दू, बैठी हऊ खूटा ऐस। चाहिए तो ऐसे निके बा, लेकिन जानबूझ के एका लतियाई थे। न एको पैसा पाइन, न कुछ सर सामान पाइन। इतना बिगड़ी न त औरो ना काम करे गत के। ए अम्मा, कैसन हमार धोती कपड़ा पहले हैं, नीक नीक मंगलसूत्र लाद दे हैं, मान गया उ का? चुप रह तू, मान का जाबई? आज उनकर सहेली आवत हईन, एक मारा लटकाए हईन, आज लटकाए रहइ दे। हाँ। भियान उनकर छोटा उपारब, क्लास लेबई। आज मारो ओरो जिन, नाहीं दाँत वाँत बुड़ जाए, कतौ निशा उसा रहे। ओकर सहेलिया बहुत पढ़े लिखे बाटई। अच्छा। हाँ, और केस ओस कइ दे तो वही नैहरे में जाए के हल्ला होइ जाए, तो जनतो हमसे नाहीं। तुमसे पूछी ना, सहेली बोलावत ही कि अपने मन मानी आई? उहे त हमहू कहे हैं, कहत हई फोन आ रहा ओकर, कहि दिहेस तो का करी, नहीं आई देई। अच्छा, मना, नहीं। मना नाहीं कइ पाए हैं। नहीं आई ना देई, इनकर बाप 4 लाख देहे रहा कि जे जे आए हमरे बिटिया के रिश्तेदारी का खियाऊ नीक नीक, परोसू, कुछ बनवावा जिन, कौन जरूरत बा हई है? नहीं त हम कहे दाल भात रोटी भाजी बनाई दे, रोज त दाले भात खात रही, आज भाजी बनवाई देत ही, नहीं त जानत हऊ अब हल्ला होइ जाए नैहरे में ओकरे, जाए के बदनामी करई ही, त जान जाए कि इनकर बिटिया सुखे नाई बा। अब हल्ला। कहता अपना बिदा आज अलगे से दाल जिन नाम है, बोकड़ी वाली है। हाँ, आज उही में से खाई लें, भियान उतना निकारब। हाँ, प्लस। तब काने निकारबू त है यही। 2 दिन अब है खियाऊ। 2 दिन का, यहीं खूंटा गड़ी ही का इनकर सहेली। आज यहीं पानी उनी पी के चली जाई, यहीं पढ़त लिखत हईन। अब का जानी? भेंट मुलाकात करिहीं, चली जइहीं, कहीं यहीं छवनी छावे क्या? अगर ये रोक लेही तब? रोक लेही त इनका घर में लतियाउब न, का उ देखत रहे का, बाहरे बैठी कुछ रहे? बताई न दे अम्मा। का बताई देही, उनका हम इतना दाबे रहबे, बताई न पइहीं, उगल पइहीं क्या? चाय ओय दीहिन तो है? हाँ, दिहिन तौ बनाए रहिन। तू ना पीऊ का? पिए के थलाए बनाए रहिन है चाय। जाए देब, का करबू, जौन सहुरवा तौ नहीं बनइही ने। हाँ, कहे अपने, तौ। अपने घरे आँखी देखे के पौतई न होई, का बनइही, जवन ना जात हुआ ना नावत होई। चला अम्मा जात है नाश्ता पानी करे। कैले, वैसे भी दलिद्र के बिटिया हवे, का जाने खाए पहिरे, कबहूँ बनाए होए तब न जाने। अरे वाह, बहुत बढ़िया घर बाटइ हमरे सहेली के त। केहू बाटइ? अरे मम्मी जी, प्रणाम। खुश रहा बिटिया। इहीं पढ़त हू का? हाँ, इहीं बगलिए में पढ़ी था, त हम कहे चली घूम आई, आज छुट्टी रहा। नैहरे में वही गई रही त मिली रहे उनसे सखी सपने। हम कहे कि चला ससुराल जाबू, पढ़े उढ़े वहीं अउबई, वहीं मिल लेबई। भले बा बिटिया, तोहर माई बाप त हन पढ़ौतौ हन, ये तो कम पढ़े रहन, छोड़ दीन, तब से माई बाप बियाह कइ देहन। नाही, लेकिन हमें त पता चला कि ससुराल वाले छोड़वाए देहन, आप सबे छोड़वाए देहन ना, आप सबे कहन हमें पढ़ी लिखी न चाहे, हमें घरे में काम करे वाली चाहे। हाँ, ज्यादा पढ़ लिख के का करते ना, आखिर रोटिये त बनवे के बा। हमरे घरे बिटिया ज्यादा काम धंधा ना रहतई, ये बा बनवा खियावा माजा सैता, यही दू ठे लादी बटोरा पोछा, और का करे अरे बा? मम्मी, कौनो काम बा? कहाँ गइन गीता? बाटिन घर में। अच्छा, बोलावा। कपड़ा धोवत हइन, देखत हूँ नले पे। बोलाई दे। ए दुलहिन, आवा, तोहार सहेली आई हइन, मिल ला। और आप सबे के हाल चाल बढ़िया बा? बस बिटिया बढ़िया बाटई। बढ़िया ही रहे चाहे। अरे, अरे बिटिया, ऊपरा बैठ तू काहे न? गीता? बतिया ले। काहे नीचे बैठ गए, ऊपर बैठा। उ है न बिटिया, जानत हू सासू के सामने ना बैठते न ऊपर। अरे ती कौनो बात बा, कवन ई चार गोड़ा हवई, खटिया हवई कि ना बैठ सकबू? ई कुल मानसिकता पुराने जमाने में चलत रहा, आजकल त मनई बराबरी पे रहत है। उहे त कही थे, लड़के हऊ तू का हमरे आगे लजात हू। अबे वो अपन संस्कार ना भूलतीन, जानत हू सासू ससुर के सामने माई बाप समझाए होइहीं नीचे बैठा करा। आवे में कोनो दिक्कत त नाई बा? नाही गीता, कौनो दिक्कत नाई बा। स्कूले में रहत रहू त इतना ईगो रहत रहा, केहू के भाव नाई देत रहू, और इतना पढ़ी लिखी रहू, शहरी माइंड क रहू, यहीं आए के ई कुल करत हऊ, अच्छा लागत है। तोहरे सोच के सलाम। मतलब शहर में पढ़ी लिखी, वातावरण कुल शहर का, लेकिन गाँव में आए के तू ढल गयू एकदम। सोचे इतना तोहरे अंदर संस्कार भरा बा, तू नीचे बैठी गयू सासू का आगे। हमसे त ई कुल कभऊ न होइ पाए। एक नाते मम्मी जी हमार शादी नाई होता। हाँ बिटिया, का करबू शादी कइके, पढ़ लिख ले, कमाई खियावा माई बाप के। हाँ, और का ना, ऐसन सास ससुर हमें मिल जाई ना, जे भुई बैठे ही त फूक देब, जर जात जाई। वैसे मोट खाऊ भैंस के पूछे। कुछ कहू का मम्मी? नाही, कहत हई लेट बियाह करबू, अच्छा रहे। हाँ, वैसे गीता तहार फैमिली कितनी अच्छी बा, तोसे कितना प्यार करत है, तू सही कहत रहू ना। हाँ, ठीक बा, हम पानी ले हाँ, हाँ, लेके आवा। जा, पानी उनी लियावा। और एक ठे पतोह हमरे बा, बड़ी नीक बा। उ तो जानत हो, ओकरे घरे वाले पुलिस दरोगा हन, ओकर भाई बाप इतना पैसा दे रहन, 10 लाख, गाड़ी दे रहन चार चक्का, और देखबू तो मार गहना गुरिया से लास दे हन। अच्छा। दुलहिन। तो आपका मतलब का हवै कि नहीं बिटिया, मतलब उतलब कुछ ना निकारत है। उ कहत है जैसे पाँचों अंगुरी बरोबर थोड़ा होत है। अबे नाई पाए रहिन, नाई पाए रहिन। सही बात है मम्मी जी, बढ़िया बा। अरे, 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 का लइके जात हो? पनिया पिए भी दा। कुछ नाहीं दीदी। कैसन कुछ नाहीं दीदी? हमार सबका नाक कटाबू का, नाम डुबाबू? आओ बहुत। कहाँ रखे हो प्लेटवा माज के? घरवा में बा दीदी। घरवा में बा है दीदी, ला लइ जा। मिठाई उठाई ना देखात इनके। आवा गीता, आवा। बैठा। ला मम्मी जी, तोहूँ खा। नाही बिटिया, हम ऐसे ना खाइत। अब जुठार लिहू, अब हम धई दहू, त हम थोड़ो खाबई। जाए। अच्छा। जा, तू खाई ला। ला, उतना तोड़ लेत है। ला गीता, तुहू खा। याद बा, टिफिन लइके आवत रहू, मैगी बनाई बनाई के, आलू के पराठा, कबहू पराठा भुजिया, हम सबे शेयर कइके खात रहे ना, कितना अच्छा लागत रहा। उहो का जिंदगी रही, लेकिन माने के पड़े, हम सबे अपन जिंदगी, स्कूल लाइफ मस्त से जी है कि ना गीता? हाँ, वो कितना हम सबे चिप्पुल खेलत रहे, तीती तीती खेली, लुक्का छुप्पी, हम सबे डेस्किए बेंचिए के नीचवा घुस घुस खेलत रहे। सर जी कहे, "तुम लोग तोड़ डाल रही हो, तोड़ डाल रही हो ना।" काहे इतना डरी डरी हो? कौनो दिक्कत बा का? नहीं, आज सुबह से थोड़ा सर दर्द करत रहा। अच्छा, तो दवाई ले ले, सर दर्द करत। देखत हऊ मम्मी जी, इनकर सर दर्द करत तो दवाई ले ले चाहे ना। अरे, दवाई लिया के धरे है बिटिया खातिर ना, इनके तब बतावा, इतना अच्छा घर परिवार मिला बा, दवाई लइए लइए सब रखे बा, तोहईं खाई चाहे। अरे, ई कैसे चोट का निशान ही पड़ा बा? अरे, वो सीढ़ी पर से गिर गए रहे हम। सीढ़ी पे से ना, लव बाइट है, जीजू के लव बाइट है। छुपावत हऊ ना गीता हमसे, हाँ? इतना नीचवा कहाँ सीढ़ी पे लग जाए? पक्का लव बाइट है ना, जीजू किस किए थे ना? ज्यादा बोलते नुलते ना है बिटिया, एकदम शर्माई गई। शर्माई गई। हाँ, कही थे बोला करा, चला करा, छटपट रहा करा रच के, गूंग भई रहा थी। लेकिन मम्मी जी, मायके में ऐसी नहीं थी। अरे ससुराल में जानत हो बिटिया, सब ऐसे हो जात है। हाँ। अब तू आई हो इतना यहाँ बोलत हो, तुहूँ जाबू अपने ससुरे ना, तुहूँ ऐसे बिल्ली हो जाबू। नाही, हम तो बिल्ली ना हो, हम तो ऐसे शेरनी बनी रहब, शेरनी। इनकरी की नहीं इतना बिल्ली होए कौन जरूरत बा? जैसे आपन ई घर वैसे ऊ घर। मानत ही बड़े का इज्जत करब, रिस्पेक्ट करब, ई थोड़ी ना हवे कि गूंग बन जाबे। पी ले बिटिया पनिया। हाँ, पी लेत ही। ऐसे बोली रहे त कतौ ठिकाना न लागे, जहाँ जाबू दाग के छोड़ दे, लौका लगाई के एक दिन चली आबू। कहो बिटिया, हाँ? रहबू एक आध दिन कि चली जाबू? नाही, हमरे लगे इतना समय ना मम्मी जी, हम आजे शाम के चली जाबई। हाँ, पढ़ाई लिखाई खराब होए ना बिटिया, हाँ। नुकसान होए, माई बाप इतना पैसा लगा के पढ़ावत है। ना, हम नीट के तैयारी करत है ना, यहीं दैया देखत हऊ कट ऑफ इतना हाई बाटे है, अच्छे से हमार नंबर आई जाए। पापा कहना यह दैया अगर नंबर ना आए, कम आई जाए, त हमार एडमिशन रशिया में करइहीं, कजाकिस्तान में। अच्छा। जा विदेश पढ़ई, डॉक्टर बनबई ना मम्मी जी। हाँ, अच्छी बात है, डॉक्टर बनबू, कलेक्टर बनबू, तब और का? एनहु पढ़े लिखे में अच्छी रहिन, गीतउ कहे तुहू पढ़ ला, पढ़ ला, लेकिन ये कहत है अब शादी बियाह होई, अब पढ़ के का करब? का मम्मी जी, बियाहे के बाद मनई नाय पढ़त लिखत? काहे के नाय पढ़त, पढ़ावे चाहे तब न। पढ़त रहिन, जानत हू, छोड़ाए के बियाह शादी कइ दिहन माई बाप, तीन तीन चार चार बहिन रहिन है। बियाह कइ के निपट गयन। चलत हई मम्मी जी, जाई अपने सखी के लगे। हाँ, जा मिल ला, बोल बतियाई ला अकेले में, अब हमरे समनवा ना बोलत होइहीं। हाँ। वैसे भी पढ़त पढ़त बुढ़ाई जाबू, ऐसे बियाह शादी न होए। हाथी ऐसा हईन, अब एक कढ़ैया खाबो करही, एक थरिया ही। चली जाई, चली जा तू, काहे ना, के रोकत है? चलत ही उन्हें ससुवाई दे, नहीं तो कुछ बकर न दे। अरे बापा रे बापा, बटर का होए हो? दीदी, हमके चाय बनाई दी और ब्रेड में लगा के थोड़ा दे दी अपने सखी के खाए। अच्छा, सखी खाई तो वैसे ही मोटा नहीं है, तो हम थोड़ा खाई लेतू ना, तो हाँ बाप देहे बहाई क्या दहेज, ऐसे ढोकरवा धर के चाट। कुल, बस देखावा करा कर, देखावा। एह तो काहे लिपस्टिकिया नाई लगाओ? लिपस्टिक लगावे चाहत रहा ने। अरे हमार त जीव घबराई गवा दीदी, हम सोची का भवा, गीता क मारत हउ का? अब पता चला कि लिपस्टिक रच के हल्की होई गई। तू सबे केतना ख्याल रखत तू हमरे गीता के। ई कैसे बोलत हउ, का करे मारब? ए त हमार बहिन है न, देवरान जेठान है त का भवा? कबो देवरान जेठान नाई समझेन है, हमार लाइक लगा ले होतिन। हाँ, उ त बा। पता बा, यहीं आवे से पहिले हमरे मन में 100 क्वेश्चन बनत रहा कि पता नहीं हमार गीता खुश होइही कि न होइही, लेकिन अब हम अखिया मून के विश्वास कइ सकीथा कि हमरे गीता के बहुत अच्छे जगह शादी भई बा। कि ना गीता, you are so lucky baby, you are so lucky that you have such a nice जेठानी, सीरियसली। ला, ला, लगाई के दे दे अपने सखी के, खाई ले। अरे नाही, हम बटर ना खाब, हम डाइट पे हई ना, ई कुल फैट बढ़ाए। अच्छा, डाइट पे हऊ? चला ठीक बा, हम कहे चाउमीन वाउमीन बनाई दे, कुल हमरे घरे आजाद बा। इनकर बहुत खाए के मन करता, कुल खाई बने बने, थोड़ा ही बनाई बल्कि अपना खाई है। अच्छा। हम सबे ना खाई। तो देखिन के लागत है, अरे यार, पाव भाजी मसाला आई बा का, बने का हो? हाँ, तब कने पावो आई के रखा बा फ्रिजिया में। चला बढ़िया बाटइ है। अच्छा बा, हमरे सखी के बहुत ही कुल पसंद बा। देखा तोरे ससुराल वाले कितना अच्छा है, तोरे पसंद के कितना ख्याल रखत है ना। हाँ, तब कन हर एक चीज इनका भी आजाद रहत है। ऐसे ही रहइन चाहे दीदी। हम तो सोची था भगवान करई ऐसे ही ससुराल हमहू को मिले, जाई जहाँ ऐसे खुश रही, बहिन की नहीं है जेठानी मिल जाए, मस्त से मजा करी, है कि नहीं दीदी? हाँ, तब का ना, चाप देता हिन गटैया। दीदी, 1 मिनट थोड़ा गीता से बात कैली। हाँ, बात कैले, चला हमरे कमरा में बैठ जा। नाही, ही कैले काम कराई ली, हमार पर्स के रख दे दीदी। अरे नाही, नाही, अपन पर्स रखे रहा तू। अच्छा, ठीक बा। चला, बात कैले। अरे यार गीता, तोहार जेठानी कितनी प्यारी हैं, देखत हू, कहे पर्स रख द, कितना संस्कार कूट कूट के भरा बा, दूसरे के पर्स छूतउ नाई हैं। कितना सब अच्छा बा। वैसे ना हम बहुत परेशान रहे यार कि तू कैसे होबू, कैसे, तू काहे बोलत नाई हो, कुछ तो बोला, मुंह तो खोला। अरे का बोली, बताए ना, हमार सर दर्द करता। अच्छा, गलत समय पे हम आई गए का? चली जाई का? अगर कौनो दिक्कत होई, कौनो प्रॉब्लम तो नहीं बा गीता हमरे आए से? अरे पागल हो का, तू तो देखते ही हो हमरे घरे के परिवार कितना अच्छा है। हाँ वही तो, चला कराई ले इन्हें, का बने बतावा, हम तू चला मिल के बनाई लिहा जाए। तोका पता बा, हॉस्टल का खाना खात खात ना हमारे एकदम जीव उबियाई गवा बा। हम सोचत ही ना, चलावा पाव भाजी मिल के बनावा जाए, बटर वटर रखई बा। हाँ, तोहार मम्मियो जी खाई लेही, अब हम बनाई देब, तोहार तो फेवरेट रहा ना। हम सबे जाए के देखा, जौनपुर वाले रेस्टोरेंट में जाए खात रहे। हम सबे वहीं खाई लेवा जाए, उ हमार सर दर्द करता, आज हम बनाई ना पाई। तो का भवा तू ना बनाई पाबू, हम तोहार सहेली हई, जैसे तोहारो मम्मी जी वैसे ही हमार, वैसे ही हमार बहन, हम बनाई देत हई, तू रेस्ट करा दा। जा जा, हम पैसा देते, तू चला बहरे से खाई ले। अरे पागल, ई कौनो बात भा? तू हमका आपन नाई समझतू का? अरे उ बात ना है बाटे, मम्मी उम्मी गलत मनी ना, कहीं अपने सहेली के लिए चूल्हा में घुसाई दी। चला जाए, हमसे बहरे से खाई लेबै। अच्छा हाँ, यह बात बस सही कहत हूँ। केतनो भी होई, वो सबे सोची ही कि आई हैं बैठ के खाए, अब एक दिन बिदा केहू आए बा तो ओसे काम थोड़ी न करई है कि नहीं? तो कौनो दिक्कत त नाई बा, बहुत ढीली हो गई, वैसे तो तू नाई रहू, आ पुती ती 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 खेलत रहू, वही रहू त। ये तो ऐसन बुत हऊ जना एक पैक लगाए हऊ। गीता, कौनो दिक्कत बा का? बतावा हमसे। अरे नाही, कौनो दिक्कत नाई बाटई है। अच्छा, चला ठीक बाटई है। रुका, हम फोन कइके पूछ लेई कब हमार गाड़ी है, जाउक बा शाम के ना हमका। ठीक बाटे। इहे बा, तू कुछ हमका बने खियावत नाई हऊ, आई है। और नैहरे में रहू, बड़ी बड़ी फेंकत रहू, मेरे घर आओगी, तुमको ये बना के खिलाएंगे, वो बना के खिलाएंगे, और कुछ बनौते नाई हऊ। कुल चीज त गांजा बाटई है तोहरे घरे। बप्पा रे बप्पा। अब ये नहीं का, कुल चीज हमारे बिना नाई, हमरे इनके घरे वाले बिना गांजा बा। ये देखो, कितना मस्त सब्जी। एक काम करा ना, पुदीना बा, चला मॉकटेल बनावा जाए, वर्जिन मोहितो। पीबू? अरे यार, बोला त ही ना, हमार मूड नाई सही बाटई है। तू तो जब से आओ तब से हमार दिमाग खराब करे हू है, काम पे काम बढ़ाए हू। हला, सबेरे से कुछ खाए नाई है, खाए ला। तो फिर आ गए हमरे आँखी के सामने, तोका कहे है ना हमरे आँखी के सामने जिन आवा कर। बोल, सुअर एस मुँह लेके आ जात हू हमरे लगे हमेशा। तोका देखा ही ना चाहिए और हमेशा आ जात हिन। फेंक। अरे जीजा, उ तोहार पत्नी हइन, इतना रूडली बात कही जात है अपने पत्नी से? तू हमें सिखौबू अब कैसे बात करे के बा, कैसे नहीं हमरे मेहरारू से? तू सिखौबू? बाप रे बाप, एकर मतलब बा कि वही दिना उनकरे इहाँ लव बाइट नाहीं रहा। जब पति पत्नी में रच के प्यारा ही नाहीं ना, तो लव बाइट कहाँ से आए? गीता! अरे गीता, का भवा, काहे रोवत हऊ? गीता, हमका पता रहा तोहे कुछ न कुछ प्रॉब्लम बा, काहे कि जब से हम आई है ने, तू एक्कौ दइया हमसे खुशी मने बात नाई करू है। गीता, तोहार हम त सहेली हई ने, सहेली छोड़ा, हमें आपन बहिने समझ के हमें बतावा तउ का बात बा। जीजा तोहे नाई मनतेन का? गीता, बतावा तउ, कुछ त बोला। गीता, देखा, इहाँ केहू नाई बाटे, अगर तोहे कौनो तकलीफ होए, बतावा। हम जाए के तोहरे माई बाप से कहि त देबै न कि तोहार बिटिया में खुश नाई बाटे। अब देखा, तोहार माई बाप त देखे ही नाई आवत हन, जब फोन आए तब तू कहबू खुश हई, खुश हई। गीता, तोहे कौनो प्रॉब्लम होए त बतावा ना। गीता। का भा बिटिया? कुछ नाई मम्मी जी, ऊ बेटवा तोहार पता नहीं का का सुनाई देहन, तोहार हम शकल नाई देखे चाहित, तू हमरे आँखी के सामने जिन आवा करा, ई ऊ। बतावा, अपने पत्नी से ऐसे बात कही जात है? कितना बदतमीज हन तोहार बेटवा मम्मी, बुरा ना लागे तोहे, लेकिन ऐसे अपने पत्नी से बदतमीजी से नाई बात करतइ। हम होइत ना उल्टा ही हाथ देइत। हे बिटिया, इतना समझाइ दे इनका, दुनो परानी के हरदम कटा जुझोत रहत है, हरदम बोलबा करत जात हैं दुइये मिनट में। लेकिन ये अच्छी चीज नाई है ना मम्मी जी, देखा कितना सबे लड़त हन है। कुछ त ओ मेहरारू हन, ओ मनसेधू हन, कम से कम उनकर इज्जत त करा। ये दुनो परानी हमेशा लड़ही, झगड़ही, एक्के होइ जइही। दुइ परानी के बीच में हम तू का बोलब बिटिया? बोले के पड़े, अब आप सबे ना बोलिही त कैसे होए? अपने बेटवा को ओरिस रहबू, ऐसे ही चढ़ाए रहबू कपारे पे, तब कितना गीता बेचारा रोवत हईन। जाए के हम उनकरे मम्मी पापा के बताइ देबै ने, कहि देबै गीता वही रोवत हिन, ऐसे तोहर दमाद ऐसे रहत, ऐसे रहत है। एक दिन में ई हाल बा, हम आई है त दुइ चार दिन में पता नहीं का हाल होत होए। चलत ही हम उससे पूछब ना, नदी गड़ा हमेशा कटा जुझ करे रहत, कुछ मांगे होए न दे होई। जा गीता से पूछे, बेचारी कितना रोवता, हम सहेली है, हमें कितना तकलीफ होता, कितना दुख में बा बेचारी, कुछ कहता ही नहीं ने। जब हमसे कुछ कहे तब ना हम जानी। रुके, चलत ही फोन लगावई, बात करी थे, बताई देत ही ना इनकरे मम्मी पापा के। हमरे लगे त नंबरवो नाई बाटई है। एक काम करी, चली गीता से लई लेई। अरे बप्पा रे बप्पा, लादी पोछाई बैठी हैं। का रे, उन्हें का कह दे है, अपने सहेलिया से का बताए है, जवन वो कहत हैं, चलत ही तोरे भाई बापे के बताउब, चलत ही फोन करे, कंप्लेंट करे, का बताई दे है? नहीं कहे अम्मा। नाही, कुछ नाही कहू है तो ऐसे जान गइन है। और का फुसका गाड़े हऊ? एक दिन बिगड़ देस बेटवा हमार तो गऊ है, उनका जनवावई, जनवाई दू। तोहे कहे रहे जिन जनवाऊ न। हाँ? फुसका गाड़े हऊ अबे, अबे फुसका गाड़े हऊ झुलनी पहिन के। के कहे रहा लालटेन पहिने के? तोहे कहे रहे उनके आगे जिन बताऊ, जिन बताऊ, जिन बताऊ, तब तब बताई दिहिन। ऐसे ही बतावत हिन। चारों ओरी जनवाई दिहिन। इनकर भाई बाप जाना दहेज दे रहा, एक झउआ लेके आई हैं, जो साड़ी पीताम्बर लटकाई ले आई। बहुत जोर से लगो का है? अब हाँ, हमहू देबै दो चार ठे, छोड़ पीढ़ा। जौने चीज देखा तौने लेके दौड़त हैं, सहेली आई हैं जना, इनकर माई आई हैं, इंद का परी। का करिए से? अरे गइन उनके सामने रोवत रहन फुसुर फुसुर, उ जान गई। कहत है चलत है इनके माई बाबू के बताऊ नहीं रे, हमरे आगे मजाल ओकर कह देस कि अरे कैसन बताए दू, आई बोला, कैसन बताए दू? ढेर तू बौराई गई हो, ढेर तू बौराई गई हो। इनका, इनका कहे रहे जिन बोलू, जिन बोलू, तब आओ। हाँ, और का कहन चाय बनाई देई और ब्रेड सेक देई, वो बटर लगाई के। इनकर बाबू देहे हन ना, बटर खियइहीं और मोटा जाए भैंस से। देबै, जानो कि नाई? फुसुक्का गाढ़ा। अहू है जवान। आज चूड़ा तरकी लटकाए ले हैं, जानत हैं, कल वैसे रहबई। उ पढ़े लिखे बा, हाई है, अब हम पुलिस उलिस बोलाए दी तब हमार सबका का होए? अरे, उ कहतई बाटे कि इतना ना बोले चाहे, अपने बेटवा के समझाए ले चाहे, और ऐसे ना करे चाहे अम्मा। नहीं तो जनमाए है नहीं, महंथरा, पुछवा ना लागत है क्या? अरे, ई रच के बेटवा बोल देस त का रोवे लागू है? ई नाई कि समझाई बुझाई ओका, ऐसन मेहरारू हऊ दिल जीत ले चाहे तो होई, नहीं तो तुम रोवत आहू झूठ है। उतार उतार के फेंक दीही ना भाई। का भो मम्मी? अरे उहे रच के बेटवा बोल देस त रोवत आहिन, कन्नी का फुसका गाढ़े हइन, काने नुकुरम निकार फेंक दीहिन, बतावा, जना रांड होइ गई हइन। अरे ऐसे जिन बोला मम्मी। अरे गीता, तू रची रची बात पे इतना जिन दुखी होवा, होत है, पति पत्नी में उतना तो होत रहत है। तब का ना, कभू नाई बोलते हैं देवर, आज ही भर बोल दे हैं ना, हमें लागत कुछ मांगी होंगे रहे ना कुछ। अच्छा बिटिया, हम तो बोलबे नाई करे कुछ। तू कहत हऊ कभू नाई भरहा, मम्मी कहत हन इनकर सबका रोज होत है चुटपुट, फिर सबे एक होइ जात हन। अरे नाही, ऐस नाही होत रात की रोज देत रहीन है। पहिन ल दुलहिन, पहिनाई द कनवा में के। जाए दे, पति खराब हन, जेठानी अच्छी है, सास तो अच्छी है ना। अरे काहे पति खराब हन, बहुत नीक है। होत रहत है, जाए दे। तोहई इतना दिक्कत बा, चला हमरे संगे मायके तू, एक आध महीना वही रहा, ओ खुदे तड़पई लगी तोहई बिने, है कि नाहीं मम्मी? हाँ, तब का घूम टहरिया में जीव अनमान होइ जाई। नहीं रहे द, का करे? लेकिन देखा, बेटी, ओ तोहार बड़ी बहिन जैसन है न, उनकर मन न लागे, बेचारो पछतात हैं, तू चली जाबू तो कैसे रही? लेकिन बिटिया, ई चली जाए त हमहू रह ना पाउबे, जानू। हमार तो दिन इनका बोलावत रही था हम सभेन। गीता जाए दे, पति रच के सुनाई देहन, त तोहरे महतारी समान सास हईन, बहिन समान जेठान हईन, तब तू रोवत हू। इतना हम इनका मानी थे तब फुसका गाड़े हैं, जाए ना देखे गाड़े के। अब आवे तो उसे पूछी थे ना, तू काने निकुरन के पहन ला। हजार हजार रुपया का साड़ी पहनावत ही, झुमका पहनावत ही, कवन नहीं दिक्कत बा, खाए पिए के अच्छे से देत ही। पहिन ले गीता। करता वो पहिनत हईन, खात हईन, पियत हईन, रहत हईन। काहे इतना तू रोवत हऊ और कुछ बोलत नाई हऊ? सिसिक सिसिक खाली रोवत हऊ। अब बोलतो काहे ने? अकिल तोहर सखी आई हईन, एक दिन बिना मिलजुल ले। उनहु का देखिहीं बेचारा, का सुनिहीं? मने खुशी होई चाहे त ये आई हईन, ये देखे तोहार। मम्मी पूछा नहीं, कोनो तकलीफ त नाई बा? अब तो हई पूछा, सखी सहेली हऊ, अब हमसे त नाई बतावत हईन। हम तो रोजे देखत हई। अच्छा, आप सबे है टाइम पूछत हई। अब पूछ ले। कोनो दिक्कत नाई बा, है रहे त को भुआ। अरे यार, का भवा गीता, तू मैं बतावा त सही, हम तो तोहार सहेलिये है ना, ला तू काने में के पहिने। अच्छा, तू ई बता, हमका तू अपन सहेली नाई समझतू? हमें बतावा त सही, तोहका का भवा, जब बतउबू तब न जनबई। इतना पढ़ू लिखू। इतना पढ़ाई लिखाई कुल व्यर्थ बा। जब एक लड़की होए के एक लड़की के पावर ना समझ पाऊ, तो का मतलब तोहरे पढ़ाई लिखाई करे का? दुनिया के समझावत रहू, तू चूतिया बन के बैठ गई हऊ। गीता देखा, सुन लिहू कहत ही, अगर तोहे हमसे तकलीफ होए बतावा, हम चली जात ही आज का आज। ए सबे पराया होइ सकत हन, हम थोड़ो, हमें तो तू बतावा का दिक्कत बा। पता ना इनका कौन तकलीफ बा। छोड़ा, वहाँ जाता ही चली जा भाई, होए आपन झेलिही। दुनिया में सब परेशान बाटे, का सबका हम ठीके लइके रखे हई क्या? जबे कुछ बतौते ही नाई हईन, हम झूठे ही तीत भई हई इनकरे सबके बीच में। चली जाता ही, हमहू पढ़ाई लिखाई के हमारा काज होता, जाए रोवई आपन।